ए, देखे आए रे लड़के वाला ललनवा। हाँ, वह हिसाब करता है। ई कवन हिसाब किहिस बाप? हाँ, 42 बड़कउआ केर जीता है, 35 गोली मझिलका केर जीता है। ई का करथस? ए काकी, हिसाब किताब लिखित है और का के, तू आई गई कर कच करे, अब हम भुला जावे, लिखियो ना पाइबे। ई कस हिसाब रे? अरे कस हिसाब? ना उठिए, ना उठिए रे, ना उठिए। अरे टोपी वाले। आई रे दादा, अरे ई सब फाड़ फूर के बहाई दीन घरा केर। आई रे बाप, अरे यहाँ का मार डारी लल्लनवे तो नाई कुछ किहिस दादा। आई रे दादा, देख लियो, देख लियो, देख लियो। अरे यहाँ का हम का कइ डारी? हाँ? और चका काट के जौन दिहन ना उनके तवन। आय? हाय रे बपई। अरे, चकउ फाड़ डारिस बाप। आय? अरे मारिस मिटाई दी, डीह कइ दी दादा। हाय रे बाप। सब फाड़ डारिस, सब फाड़ डारिस, साफ कइ दी बाप। ई कहाँ गवा? ई कहाँ गवा? यह का बलि चढ़ाई दी लाव, यह का, ई कहाँ गवा? यह लड़के, ए, देखे आ रे ललनवा, देखे आ तो कुल। ए, देखे आ रे लड़के ललनवा। हाँ, वह हिसाब करत है। हिसाब करत है? हाँ। कस हिसाब? पर्चा लिया है। पर्चा लिहा है? हाँ, चक। अब हरिया फर फर भाई से सब। हाँ। ई वह भाई सी? हाँ। आई रे दादा। अरे, ई तो सब फाड़ डारी, चका वका सब फाड़ फूर भाई दिस। और तमाशा जौन है किया है, ई कहाँ हिसाब, कवन मुनीम होइगा है ई? नास काटा ई। ई कवन हिसाब किहिस बाप? 40 और दुई कत्ता भवा 42। हाँ, 42 बड़कउआ केर जीता है, 35 गोली मझिलका केर जीता है और चुन्नू मुन्नू के 12 गोली जीते हैं। आई रे, कस रे? अरे काकी। ई का करथस? ए काकी, हिसाब किताब लिखित है और का के, तू आई गई कर कच करे, अब हम भुला जावे, लिखियो ना पाइबे। ई कस हिसाब रे? अरे कस हिसाब? और तू अपन घी दूध जब बेचत हिउ, तब टिकनी लगावत हिउ दिवाली में हन, तो हम अपन हिसाब किताब न लिखी? अरे गोली जीती थे लड़कन के, तो वह लिखी थे सब हिसाब किताब डायरी में हन। या देखो डायरिया, या सब लिखे धरे हन महा। यार मना कहते का मार डारी। हाय रे बाप, ई का होय? उल्ट रे, उल्ट रे, का होइगा? ई चक्का सब फाड़ डारे रे। ई चक होय काकी? हम अरे, जानी ई चक होय ना रे, ई सब तू ही फाड़े है। हम ही फाड़े, मेरी रद्दी कागज है घर में पड़ा, होशियार होत रहा हमका। हाय रे बाप, सब चक्का भर फाड़ डारी। ओ बैनामा कगजवा सब दादा साफ कइ दी। ई बैनामा कागज होय काकी? अरे लाव, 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 यहाँ का? अरे दादा, हम नहीं जाने, गलती होइगा हमर काकी। गोली और कंजा या 42 और 15 गोली वह का जीते हैं, वह लिख दी काकी। अरे बाप रे। नहीं, नहीं, गलती है, हम ना लिख पाए। गोली का हिसाब करत। ये दादा साफ साफ कइ दिस, घर का ई बैनामा कागज चकवा फाड़ डारिस। ई पूरा ई चकई होई रे? हाँ, ई सब चक। अब हम का जानी, हम जानी रद्दी कागज, हम का जानी चक चक। बलिया कंजवा हिसाब लिखा था। ई मुनीम बना है नास कटाऊ तू। ई मुनीम बना है। ना उठिए, ना उठिए रे, ना उठिए। अरे टोपी वाले।